कइ देला है। का करे बड़ा मोहाई गइला है? तोहार तो बात वात करे के मने ना करत, आ का करे फोनवा करल करेला टुन टुन, जब बतियावे के ना रहत। रहा द, रहा द हमें मनावे के, जनला? ऐसे हर बार हमें कह के पिघलावेले, अब की हम पिघलब ना तोहरे बात पे। चाहे तू हमसे बतियावा आ चाहे नहीं बतियावा, हमें कौनो चीज के फर्क ना बा। चाहे दुनिया इधर से उधर हो जा, लेकिन तब की हम ना तोहरे बात पे पिघले वाला बाटी। तू हमें का समझ के रखले बाटा? हम अपने झिनकुआ के पापा से चोरी चोरी तोहसे बतियाइला, तू हमें मोल खरीद लिए बाटा। जब तोहर मन कही बतियाइबा, जब तोहर मन कही तब नाई बतियाइबा। खावे? चल अच्छा ठीक है, रहा दे जल्ला। का करबा जान के? का करे हम तोहरे के फोन करत रहनी 50 दाई। हमार बूढ़ा गइलिन अपने नैहरे, आ हमार नंदिया गइल बा अपने ननियौरे, आ हमरे झिनकुआ के पापा गइल हन बाजारे घूमे टहरत। हम कहने चला तोहर हाल चाल ले लिए। कैसे भुलाए जाई अपने पुराने आशिक के? बियाहवा हमार होइ गइल बा त का से, लेकिन तू हमार पुराने यार बा बाटा न, तुहे नाई भुलाब हम। पहले बार फोन उठाए होता त आई के भेंटो घाट कइ गइल होता। नाई, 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 अब ना आवे के बा, हमरे झिनकुआ के पापा के आवे वाली समय होइ गइली बाय। का करबा, नैहरे में हमने केतना मस्ती कइले रहनी है, साथे साथे बाजारे घूमत रहनी है, साथे साथे चाट, चाउमीन, समोसा खात रहली खूब। आ जब तक नैहरवा में रहली हम, तब तक तोहरे दिहल लिहल कपड़ा लत्ता ओढ़त पहिनत रहनी रिकिम रिकिम के। हे देख ला मोटकी भैंसिया के, हमरे रहते दूसरे मर्दे से बतियावती बाय। यही के नाते बाबू भैया लोगन हम जब हाई बरटवा मोबाइलिया देहली है एके, तो अनपढ़ गंवार बाय के का पता, आ कुल बतिया वही मोबाइलिया में रिकॉर्ड होले भैया लोगन। भैया लोगन, ऐसन हम मोबाइलिया में सिस्टम कइले बाटी, मोटकी केहन चाहे केहू के फोन आवे, चाहे मोटकी केहू केहन मिलावे। पहिले भैया लोगन हमरे मोबाइलिया पे फोनवा आवाला, आ ई तो मोटको भैंसिया खूब दूसरे मर्दे से बतियावेनी, सोचेनी हमरे झिनकुआ के पापा जानी ना पइहें। लेकिन तो उधरियन फोनवा आवे हमरे मोबाइलिया पे, जौन मोटकी में आवे फोनवा, अब तो आजकल बंद होइ गल, हमरे फोनवा नहीं आवत। जवन ओकर व्हाट्सएपवा फोनवा हैक कइले रहनी हम, लगत है मोटकी बंद करवाई देहले, कवनो से के शक पहुँच गइल मोटकी के जनो। तू नाई जानबा केतना रिस्क लइके तोहसे बतियाइला। हमार जौन झिनकुआ के पापा बाटे, हमार दुल्हवा, यह मोबाइलिया में पता न कान का रिकॉर्डिंग उकॉर्डिंग सेट कइ के दिए रहने, टेलीग्राम डाउनलोड करे रहने है, आ लोकेशन हमरे मन का देखत रहने, हम कहाँ आवत है, कहाँ जात बाटी, सेट करे रहे मोबाइलिया के। तब गइली है मोबाइलिया वाले दुकनिया पर से मोबाइलिया वाले भैया से हटरवा हटरवा कुल बंद उंद कराई के अइली है। ई मोटकी भैंसिया अपने आदत से बाज ना आई, एकर बियाह होइ गइल तबो देखा कवने मरद से चुप्पे लुक के ढुक के बतियावती बाय। का बे, गाना सुने के मन कहत है? जानत बाटा हमरे गाना वाना ना आवत, त का करें झूठे कहाए ले, हम नाई गावे सुनाए पाइबे। ऊ जब नैहरवा में सुनावत रहनी तू अलग बात ही रहा लिए वे। आ इतनी बे जनते बाटा ससुरे में आए गइल बाटी, सास ननदी मरद हमार करेजा खाए रहन त गाना बजनवा कहाँ से याद रही? गाना न रहा त सुने के, हम तो ई कहिल हम लेके भाग चलता। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने। मेरी एमए की डिग्री धरी रह गई, मेरी एमए की डिग्री धरी रह गई, मेरी एमए की डिग्री धरी रह गई, मेरी एमए की डिग्री धरी रह गई। हे मोटकनवा भैंसिया, आज त पकड़ली बाटी रंगे हाथ है। का हो झिनकुआ पापा, तू कब अइला है? ए मोटकनवा, हमरे लगा मुल्ल मुल्ल कइके मुस्कियो मती, जनली? हम तोरे झांसा में ना आवे वाला है। ई पहिले बता त फोन कहाँ बतियावती रहली, कवने मर्द से त बतियावती रहली? जे हमार झिनकुआ पापा, तू हमरे ऊपर शक करत बाटा, हम कहियो सपने में ना सोचे रहनी झिनकुआ पापा, तू हमरे ऊपर शक करबा। अब झिनकुआ पापा, हम अपने माई, अपने दीदी बहिनिया के ने फोन मिलाए के बतियाई ने। खूब जानत है मोटकी भैंसिया तोर, खूब जानत बाटी। त कवने माई बहिनिया से बतियावती बाटी कि अपने पुण्य आशिकवा यारवा से बतियावती बाटी? हे हमार झिनकुआ पापा, जब कह देहलिए, हम कहीं ना बतियावत रहलिए, आ झूठा झूठा हमरे ऊपर लक्षणा न लगावा, इल्जाम न लगावा। ए मोटकी भैंसिया, तोके अबहिन नाई पता हव, तोरे मोबाइलिया में हम कवन सिस्टम कइले रहनी है। गइली है हटरवा हटरवा अइली, बंद करवा अइली है, हम बेवकूफ से पागल समझले बाटी। आ घंटन भर से हम खड़ा होइके तोर बतिया सुनत रहनी, जवन हंसी हंसी बतियावती रहली है, नैहरवा के चटवा समोसवा चौमिनिया के बतिया। हाँ तो हो हमार झिनकुआ पापा, हमने दोनों बहिनिया रही तो जाई नहीं सथवा में चटवा चौमिनिया समोसवा खाई बाजारे हाटी। हे मोटकी भैंसिया, देखो हमरे आँखी में धूरी मत झोंकू, जनली? हमरे आँखी में मरचा न डारू। ए झिनकुआ पापा, अगर झूठा झूठा देखा इल्जाम लगइबा ना तो हम पूरा भाग वागी जाबे। हाँ हाँ, काहे ना, पलानी जवन बनावती रहली है, उहो हम सुननी है, उहो तोर बतिया सुननी है, मोबाइलिया से जवन बतियावती रहली। अरे जैसन मरद ना जब मेहरारू शक करे लगे ना, तब मेहरारू छोड़ छाड़ के भाग गईनी। ए मोटकनवा, चाहे जय मेर छछन, आज तै आपन बदलू, आज तोके हम रंगे हाथ पकड़ ले बाटी, आज तोरे ऊपर हम विश्वास नाय करब। ए झिनकुआ पप्पा, अब जब नाई विश्वास करबा तो तुहे कैसे विश्वास देवाई? अपन करेजवा तो फाड़ के विश्वास देवाए ना सकी तुहे। का भइल ए बड़ू जनी, काहे तहा लोगन अपने में हरदम झगड़ा लड़ाई करते रहाइल्या, टोला मोहल्ला मनसायन करे रहाइल्या? कहो नानी लोगन, के बलौले है, के बलौले तन्हन के मुंह उठाए के चली पड़ैल्या? ए हमार बड़की जिज्जी, यही रहिया धइले है दखिनहा जिज्जी, हम जात रहनी त बहुत ऐसे हल्ला गुल्ला के आवाज आवत रहल, त हमने दखिनो कहने से चली तनकी देख लेवल जाई बड़की जिज्जी घर कैसन मर मनसायन होत बाय। तहार लोगन के तो बड़ी मजा आवत होई, करेजा में तसल्ली मिलत होई, करेजा तहार लोगन के जुड़ात होई, हमने दुनो परानी में झगड़ा देखि के। ए हमार बड़की जिज्जी, काहे हमने के करेजा जुड़ाई हो, जैसन करनी वैसन भरनी। ए हमार बड़की जिज्जी, जवन जे पीसी औहे उठाई, जनलू? जवन तू करती बाटू ने, तू सोचती बाटू केहू ना जानत बा। गाँव में बहुत शोर है हमार बड़की जिज्जी, तू बहुत सन्नाम बाटू। एक ठिने नीन के लइको से पूछबू ने, उहो तोहरे बारे में बताई, जवने मेल तू हऊ। अच्छा चला चला, तोहने बाटा न दुनू सीता सती गौरा पार्वती, आ गौवा गड़वा भर का मनैया सीता सती गौरा पार्वती हयन। सबका हमहू जानीला, सबके बारे में जानीला, केहू ना बचल बा, सब वही मेर बाय। हे हमार बड़की जीजी, ललका बहिनी और हम्मे कुछ कहे मती, कहियो देखे रहलू अपने अखिया से? जब कहियो देखे ना हमार बड़की जीजी, वही दिने कुछ कह्या। देखा कुल्हिनी है, देख ले मोटकी भैंसिया का, अपने उमरियो का लाज लिहाजी नाय जोगवले। हे झिनकुआ का पप्पा, तूहू बहुत दूध के धोवल नाय बाटा, जनला? जवन हऊ चली गई अपने घरा, ओकरे संघरिया पकड़ायल रहला है, हम नाय जानित, का सोचत बाटा, कुली हमहू जानीला। हे मोटकनमा, देखो हम चाहे जवन कइले धइले रहनी है, तोरे की नाही नाय बियाह भइले के बाद से हम जात बाटी बतियावे चतियावे, जैसे तै बतियावती बाटी आज हमसे लुप्पे छुप्पे। का बताई हमार बड़ू जनी, वैसे कहे के त ना बड़ू जनी, लेकिन तबो देखा तू आपन बाटा बड़ू जनी, तबे बताई देत बाटी। जब तू ना रहता बड़ू जनी न, त एक ठी पता न कौन कौन मनई मुँह तोपी के आवाला तोहरे घरा। हाँ, हमरे घरे न तोहन के भतरा आवत होई मुँह तोपी तोपी। देखले रहे, बचवले रहे तोहनी। हे हमार बड़की जिज्जी, तू अपने गाढ़े में रहा, हमनेन के न मर्दन के गाढ़े में मती रहा तू, जानलू? कहिया तुहिन देखले रहला है, कहिया देखले रहला रे? हमरे झिनकुआ के पापा से झूठा झूठा झगड़ा लगावती हो नानी लोगन। ए मोटकनवा भैंसिया, में झगड़ा लगावे वाली कवन बात ये रे? जवन हंसी हंसी वह दिनवा बतियावती रहली ने, तब हमरे मोबाइलिया में सेट रहल, हमहू सुनत रहनी, हम कनवा लगाई के मोबाइलिया। जा हमार बड़ू जनी, अगर हमरे घर का रहती ने हमार बड़ू जनी, हम तो निकाल देत, छुड़वाए देत, छोड़ छाड़ देत। ये सब मेहरारून के अपने घर में हम रखबे ना करीते, जौन बियाह भइले बाद दूसरे मर्दन से चुप्पे चुप्पे फोन बतियावे। देखा कुल्हिन, अब हमार गुस्सा आसमाने पे चढ़त बा। अब पाई जबा खाए भर भर के, अब दहिया निम्मन होई जाई, तब जाबू मुस्कियात के यहाँ से। अरे दादा रे दादा रे, माई रे माई, अरे बपई रे बपई, कवन जुग जमाना आई गल ललका बहिनी, देखते बाटू कैसे घघोटती हन बड़की जिज्जी। का करबू दखिनो जिज्जी, हवा की कहतिया सुनले बाटू। चोरी ऊपर से सीना जोरी, वही मन कई बड़की जिज्जी बाटी, अपन गलती माने मन का नाई, ई औरत मेहरारू बाटिन। हे मोटकनवा भैंसिया, ललकी दखिनहिया से का झगड़ती लड़ती बाटी, या हमसे फरियानी कर, हम नाय तोके अपने घरे रखब, जवने मर्द से फोन बतियावती रहली, वही केन जो, वही केन रहो। हे झिनकुआ का पापा, बियाह गवन के तू ले आए रहा, बियाह था वही के, त काहे जाई वकारे के हन फलानवा के घर रहा, यहीं रहब, तोहरे करेजवा पे रहबे। हम नाई रहब मोटकनवा तोरे साथे, हम तोके तलाक देबे। ए ललका बहिनी, अब बड़कू जने लाइन पे आईने, बड़की जिज्जी के छोड़ देता, तलाक दे देता त बड़ा निक रहते। हाँ हो दखिनहो जिज्जी, तनकी बड़की जिज्जी के घमंडवा चकनाचूर टूट के होई जात त मजा आई जात। अरे हमार झिनकुआ का पापा, माफ कर दे, आज के बाद हमार झिनकुआ का पापा, हम कौनो से फोने में नाई बतियाइब, मोबाइलिया ना चलाइब, हमार झिनकुआ का पापा, अब तू लिए रहा मोबाइलिया हमार। हम तो इहे कहिला बाड़ू जने, नहीं पिघलिया, ई तो हरदम कई जानत बाटा, एकर मोटकी भैंस के लीला ड्रामा है, कुछ दिन सानित बैठी, फिर वो अपने हरकत से बाज ना आई। का करी ललकी दखिनहिया, मजबूर बाटी, बियाही गवनी आई बाटे। जाए द कुल्हिन, एक दाई हमर माफ कइ देत बाटी, अगर दोबारा गलती करिहें त फिर नाई माफ कइ जाई। हाँ हमार बड़ू जने, तब बहुत बड़ी सजाई दीहा, यही खटिया में बांध के यही घामे झुरवाई दीहा। कहता रे ललकी दखिनहिया, आजा ई सजावा दइ दे, तो छोड़तो नाई, लेकिन तो मोटकी भैंसिया के खटिया में बांध के घामा में छोड़ दी। हाँ, हाँ, हमार बड़ू जने, या शुभ काम में देरी न करा, अब बांध के आज झुरवावा बगैर खाना पानी के। करे भतरा काटी ले ले, तने दुनो मोर सहेली है कि दुश्मन है? एक दाई बचा ले रे कुलिन, एक दाई बचा लिया। सोचा हो हमार बड़की जीजी, अब ले खूब छटकी छटकी झगड़ा करती रहलू हमनन से, अब काहे न करत तू झगड़ावा? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।